मुझे लग रहा दादी जी। जब एक दाईं कहि दिहन कि हमरे घर से केहू नाई फोन लगाए बा तोहरे लगे थाना पे, त काहे बतिया नाई मानती बा? पुलिस का बनी गा हो तू? बहुत ज्यादा उड़त हउआ। हमरे लोग का कुछ झगड़ा अगड़ा होत है, तो हमरे लोग अपने में निपट लेइत है। बाहर के मनई बुलावे के जरूरत नाई पड़त। अब चुपाई मारे जौने गोड़े आ ओही गोड़े चली जाओ। एक दाईं कहे में समझ में नहीं आवत तोहरे। ऐसी बात है तो आप एक बार अपनी बहुओं को बुलाइए, बुलाइए बहुओं को अपने बाहर। काहे बलाई? नाई बलाई। तोहरे कहे हम पतोहियन के बाहरे बलाई दिया? हमार पतोह घर से बाहरे नाई निकलती दुआरी पे, केहू भी आई जा। अब सीधे यहाँ से चला जाओ। अरे दरोगा साहिबा तो आई गई, अब बुढ़िया का खैर नहीं। हमें लगता है दादी जी की बहू है आप। आपने ही फोन किया था? जी हाँ। नाही, नाही। ललकी, ते का करे फोन करबे? ते नाई किहे रहे ना? बोल, बोल कि ते नाई किहे रहे? बोलत काहे नहीं है? चुप है। डरात काहे हो? खा थोड़ी ना लिहे तुम्हें निकलो। चुपाई मारे बोलो कि तू नाई फोन ऑन किहे रहू। हाँ? तेज पलटी मारिस बुढ़ंची। हमें घूरतिया पिछवा से, देखत हो कैसन? पिछवा से घूरतिया कि बोलियो ना, और कहतिया बोल, काहे डरात है? ये तोरे बूढ़े के कतनी चालू बूढ़ा बाई। बोलिए, बोलिए, आवाज से तो लग रहा है कि आपका ही कॉल आया था। डरिए मत, किसी के दबाव में आकर डरिए मत, हम आपके साथ हैं। सुना है दरोगा साहिबा, तोहरे साथ के जरूरत नाई बा। तू जा अपन थाना देखा, यहाँ हमरे घर दुआर मनइन के कमी नाई पड़ी गवा, सीधे भाग जा यहाँ से। जब हमार पतोहिया कुछ कहत नाई बा, बोलत नाई बा, ओकर मतलब ये हुआ ना कि कोनो फोन ओन नाई किहे रही, जा यहाँ से। कितनी बदतमीज हैं आप, जब हम बात कर रहे हैं तो बीच में बार बार बोलती हैं। बात करने का, बोलने का कुछ तरीका है कि नहीं आपके पास? बदतमीज? ये का होत है? अगर तू हमें गरियावत हो अंग्रेजी में ना, तो तू बदतमीज, तहार खानदान बदतमीज, समझियो? ये तो बिन बुलावे आई गऊ, अब बात करे के तमीज खुद नाई बाटे। आहू बात करे कि हमरे नहीं तमीज बा? चुपाई मारे चली जाओ यहाँ से। हुआ देख, एनका इतनी बड़ी हिम्मत होई गे कि हम्मा बदतमीज कह दी हमरे दुआरी खड़ी होई के। ठहरी गो बाहरी वाली, अगर हमरे गांव घड़ी केहू कहा होत ना, तो जहाँ खड़ी हुई गाड़ देतन जमीनिया पे, एक्का लात मरते ना जमीनिया में धस जातू, पताल लोक चल जाती। अब इन तोहरे सुनात बा, जाबू तू मार के खदियर के दुरदुराई के भेजी अपने दुआरिया पर से। हमरे दुआरी केहू आई जात है, तो हम बहुत प्यार से भेजित है, लेकिन तोहरे जैसन नागिन के तो खदियरी के भेजे परी लाठी डंडा लेके। दादी जी, आप बहुत ज्यादा बुरा बोलती हैं। हम तुम्हें थाने में ले जाकर जेल में बंद कर देंगे, समझ लेना। बात करने का तरीका नहीं है। आई हूँ आपके घर पर, ये नहीं कही कि आइए हवलदार साहिबा, बैठ जाइए, चाय पी लीजिए। बैठाने के लिए कब नहीं पूछी। बात करने का तरीका थोड़ा सा भी नहीं है और आई हमें तमीज सिखाने। चाय पानी तुम्हें पूछ ली, हमरे इतना चीनी चाह पत्ती दूध अधिकार होई गे बा का कि जान बिना जाने पूछे बिना बुलावे कहू आई जाए, सबके चाह ढोकलावत रही, हाँ? और का कही है, हमें थनवा में ले जाबू, हाँ? अभिन तू हमें अच्छे से जानत कहाँ हो? एक्का दाईं ये हमारा ठिंगुरिया छुई के देखो, पूरा हथवे ताल लूली कई दियब। होबू अपने घर का पुलिस, पुलिसाइन जौन होबू, हमरे घरे नाई चली, समझियो? अब सीधे भाग जाबू कि मार के भगाई तुहें। हाँ, नहीं चाह पिए। जैसे लागत है हमार मेहमान, उन्हें बुलाए ना, अगुआरत रहन कि आओ बहिनी चाह पी लियो। चाह पिए आही, दलिद्दरी निकान कहाँ के। तोरे लोग के कमवा इहे हुए। पहुँचिए केस खाती, फिर बैठ जाइए, खटिया चाही, बेड चाही, सोफा चाही और चाय बिस्कुट नमकीन चाही। देखो कितनी बदतमीज दादी है, जिंदगी में पहली बार ऐसी दादी से मिली हूँ। कितनी ज्यादा बदतमीज है। इनके घर पर कोई है नहीं क्या नहीं सबक सिखाने वाला? मुझे लगता है मेंटली डिस्टर्ब है। क्या बताऊं, मुझे तो लग रहा है ये बुढ़िया ना मेंटली डिस्टर्ब है। का बोले? मोट है? का रे, तोर अखिया फूटी के बा दोनों मिलन के? हम मोट देखात है, हाँ? हम मोट देखात है तोहन दोनों के? देखिए दादी, हम आपसे यहाँ पर बहस करने नहीं आए हैं। हम अपना काम जो है वही कर रहे हैं। आप अपने सभी बहुओं को बुलाइए, हम उनसे बात करके फिर तुरंत चले जाएंगे। अगर आपकी कोई गलती नहीं, आप अपनी बहुओं को परेशान नहीं करती, तो डर क्यों रही? बुलाइए अपनी बहुओं को, बात करने दीजिए, फिर जाइए, हम भी चले जाएंगे फिर अपने घर। काहे बुलाई दी अपने पतोहियन के? ऐसे केहू भी आरा गरा आवे, अपने पतोहिया बुलाई दो, अपने पतोहिया बुलाई दो। हम सबके कहे पतोहिया बुलाई दिया? नाई बुलाई। चुपाई मारे चला जा, चला जा, हमार खोपड़ी खराब होत बा। और जब हमार खोपड़ी खराब होत तो हम का कर सकत हैं, सोच भी नहीं सकते तोहे लोग। लगता है आपको थाने में लेके जाना ही पड़ेगा। अब वही मुँह मारब टिटिहरी, ये पुलिस हउ जौन ना, कारी पुलिस गिरी ना, झर के भुइयां गिर जाई। भाग जाओ ना सीधे यहाँ से अब। देखिए दादी जी, आप बुजुर्ग हैं इसलिए हम आपसे तमीज से पेश आ रहे हैं, वरना आप तमीज के लायक है ही नहीं, इतनी बदतमीज हैं आप। का बोले? कमीज सिलावे आ हो? तो कमीज सिलावे आ हो तो का हमसे पंचायत करत हू? जा सिलाओ, जहाँ मन कहता है। लगता है बुढ़िया पूरी की पूरी पागल है, इनकी पूरी फैमिली ही पागल है। चलो, हमें क्या करना है, हम अपना काम कर लिए, क्या करना है हमें, चलो यहाँ से। अरे ये बहिनी, हम ही फोनवा करे रहन, सही पहचानी तू। हमार बुढ़िया बहुते कसाई बाटे, अगर बुढ़िया के समनवा बोल दिए होइत ना, तो बुढ़िया जिंदे गाड़ दियत हम्मे। अब का खड़ी है, जा तू ना यहाँ से। थाने पर लेके तो तुम्हें चलना ही होगा, क्योंकि तुम्हारी बहू ने बोल दिया है कि तुम ही परेशान कर रही थी अपनी बहुओं को। अरे, तोर बहुत जबान चले लाग बा। इहे जान लिहू, अगर इनके लोग हमें लऊ गई, तो 1 घंटा के अंदर हम चली आई घरे, अतना पावर बा हमरे। ओकरे बाद तहार कौन हाल होई, तू जान लियो। दखिनहा का तो खाली हाथ काटे ही ना, पड़ी ही। डर के नाते उनके लोग बाहरे नहीं आई, देख लियो। जानत ही बुढ़िया से केहू नाई जीत पाई। और तू बहुत ज्यादा होशियार बनत हऊ ना, घायल कइ देब तुहू के हम, इतना जान लू। लोमड़ी खान चालाक हमार दिमाग बा, जान लिहू। अब सोच लो तुहा का करे के बा। नहीं तो दखिनहा चेतावनी दिहे रहन, वो भोगत है ना, और जात तो है थाने। ओकरे 1 घंटा बाद तहार कौन हाल होई, सोच ले। तू जिंदा बचबू कि नाई कि तहार आज आखिरी दिन होई, ये सोच लियो। क्यों दादी, बहू को ब्लैकमेल कर रही हैं क्या आप? का बोलू? ब्लैक थोड़ी थार हमहू पड़े है, करिया है, फिर हम्मे करिया कहियो? करिया तू हो, तहार खानदान होई करिया, समझू? कलूटो। बताइए आप, कैसे परेशान कर रही थी आपकी सास आपको? नहीं, ऐसे हम कहा थी, हमार सास कुछ नहीं परेशान करती। थोड़ी थार झगड़ा सबके घर में होत रहा था। हम नहीं फोन ओन करे रहन तोहे लगे। जा, तोहरे लोग कितना समय खराब किए, ओकरे लिए माफी चाहत हन। मिल गया ना? जौन सुने आ रहे तौन सुन लिहू ना? अब चुपाई मार के ऐसे चल जा। अब चुपाई मार के चल जा, नहीं तब गंवा भर में गुहार मचब कि जबरदस्ती आए बाटे, आपन पुलिसगिरी झारतिया ना। अब तोहरे चेहरवा थोबड़वा कैसन केवड़ा बनाई देबे ना कि केस चीन्हू नहीं पाई के हो तारे घरो वाले। और ई बताओ, केसे पूछ के हमरे खटिया बैठी है? मेहमान हो तोहे लोग आग बैठी, उठी जा सीधे हमरे खटिया पर से। अतनी बड़ी हिम्मत हमरे खटिया पाक बैठो, उठा, उठा, उठा यहाँ से, भाग जा यहाँ से सीधे जौने गोड़े आए। और जिंदगी में हमरे घरे दुआरे देखा ना पड़े, नहीं लंगड़ कहीं लंगड़ी बन जाबो हमेशा के लिए। और बैठो आराम से खटिया पर आराम करो। आ रही हवलदारगिरी झारे हमरे घरे। देखिए, आपने बहुत गलत किया। एक पुलिस वाले पर हाथ उठाने के जुर्म में हम आपको जेल भी कर सकते हैं। और अगर यह हाल हम तोरू कइ दी तो का कर सकत हो? इन्ना तो तोहार हिम बा, चुपाई मार के आपन चेला चापल लेके फुर हो जाए यहाँ से। पागल, एकदम पागल, पूरा का पूरा खानदान पागल है। अब तोहरे लोग सीधे यहाँ से भाग जा, इम तोहरे लोग का भलाई बा। चलिए सर, पूरा का पूरा फैमिली पागल है इस घर में। ले, गई। टुकुर टुकुर यहाँ खड़ी है, हमार मुंह का ताकत हो? अब जा यहाँ से एक बाल्टी पानी लेके आओ। का बे सासू अम्मा, एक बाल्टी पानी पीबू का तू? पिए खातिर नहीं मांगत है, गोड़ धोवे खातिर मांगत है। अच्छा ले, हम्मे तो लाग कि आज कुछ ज्यादा तोरे प्यास लग गवा तो बाल्टी भर पीबू। कुछ ज्यादा तोका लागे लाग बा ना, तमाशा करत है बहुते। आज जौन करू तमाशा करू, दोबारा जिंदगी में अगर पुलिस उलिस के हमरे दुआरी बलाए कोशिश करियो ना, तो तोहार कौन हाल करब तू ही जनबू। तोहरे नइहरे खदियर दे वहीं पड़ी रहू। हाय ले सासू अम्मा, ले आन बल्टिया का पनिया। वहीं लेके खड़ी रहबू कि लेके अइबा करबू? ले आन सासू अम्मा, का करी अब? आ ललकी, गोड़ धो हमार। तो जाई हम सासू अम्मा कमरा में, काम करे के बहुत अभी। रुक जा अभी, रुकी रहा थोड़ी देर। जल्दी रहा तो तहारा उते घर में बुढ़िया समनवा आई जात हो जैसे। देरी होए लागत है। निक के धो। झगड़वा करत में झगड़वा होई जात है, कमवा करत में नहीं। धो बन सासू अम्मा लियो, धोई दिहन। अभी बाल्टी उठाओ और पानी पी लियो। का पानी सासू अम्मा, का कही बे? कहा थी बाल्टी एक उठाए के पनिया ही लग गया हमरे समनवा पिए और का? या सासू अम्मा, ई कहा तू मने ई पनिया का करे पी का नहीं गंगा जल हुए? ई गंगा जल से ज्यादा भी कीमती बा, तोरे लिए सबक हो, पियो पनिया उठाई के। नाही, हम नहीं पिए भी पनिया। का बोले? का बोले? नहीं पीबे? रुक जा, जरा का घी अब हम खड़ियाई देब तुम्हें। ये सासू अम्मा, ऐसे ना करो, छोड़ दे बेचारी कब की। अच्छा, अब गलती नहीं कही है, दोबारा जिंदगी तोरे खिलाफ नहीं बोली है। हाँ, जिंदगी में हमरे खिलाफ ना बोले ही, ना तो करत है पी, पी ही लग गए। तोहरे बहुत पानी पिए शौक लाग हुआ ना, तो खुद तू पनिया उठाई के ढकोल ले, समझे बुढ़ंचो? एक तो गोड़ धवाई है, जैसे लागत देवी मैया हुआ है। और कह दिए पनिया कहा तू पी ले, जिंदगी में नहीं पी सकी है। जो मैं कहतो तू कहियो। का कहा तू नहीं पीबू? पीबू ना अब? अब पियो बढ़िया से। बस करो सासू अम्मा, रहइ दो, छोड़ दो, ओकर जनवा लेके रहबू का? केतना पानी पीबू, छोड़ दो अब। पियो, एतना पियो, एतना पियो ना, 10 दिन तुहें पानी पिए काम ना लागे। हमसे कहत ही नाई पिए, हुआ लो, एनके एतनी बड़ी हिम्मत होई कि चुप्पा में थाना फोन लगाई दिहीं। तहरे लोग का जब तक ले सबक ना मिले सुधरबू नाई, माफी हमरे इतिहास में नाई बाटे। अच्छा बस करो ना सासू अम्मा, केतना पिएबू, बस करो, रहइ दो, छोड़ दो अब। एक किनारे परी रहो मोटकी, बीच में ना बोल। और दखनैया का होश आ कि नाई कि चार दिन हुई बहाना आराम करत हई मैं। आज दोपहरिया में खाना वही खाते हम खा बताई दिए है। तो दूरी चूल्ही किनारे ना जाऊ। दोपहरिया होए वाला बाटे, आधा घंटा के अंदर हमें खाना मिल जाए चाहिए। और दखना खाते खाना चाहिए, बताई दी लूलो के हाथे से। नहीं हमहू तो देखी लूली पतोहिया हमार कैसे खाना बनावत है। आज बहुत मैं बनत रही ना, अब की हमें लागत बाटे ललको के बारी हो, काहे से ओकरे खाने नू पीछे लग गए हैं हमरे। कब से बनावती है खाना? अभी उनके खाना नहीं भाई, हाँ? बैठ के अगोरी खटिया पे आई के। कह दे तो उनसे कहा थी कि हमरे हाथ धोए का पहले खाना पानी हमें मिल जाए चाहिए। तो खटिया बैठ के 10 घंटा अगोरी खाना खाए के। बस सासू अम्मा लौटे होइहैं, बना भर ही लौटे होइहैं। हाँ ठीक बा, तो तोरे ला का यहाँ खड़ी हो? काम बार नहीं बा और करो, जा काम करो। कि खाली खड़ी रहा तू हर दबे हर हार। सासू अम्मा ई कहत है कि हम 2 दिन खातिर चली जाई अपने नैहरे। का करे नैहरे जाबू, हाँ? तो सासू अम्मा भतीजा के बियाह पड़ा बाटे, तो भौजी उजी भैया ये सब जनी बलाई है कि चली आऊ तू 2 दिन खातिर टाइम निकाल के। हाँ, तू नहीं जाबू तो बियाह नहीं हुन के ना, तू ही जाबू तो बियाह हुई, नहीं जाए बाटे। बड़की जीजी सही में कहत है ना, एक दिन पकड़ के बूढ़ा गर्दन ना इठती है ना, तो हमरो नाम ललका नहीं। जैसे मैं हमें पियाए हैं अपने गोड़ धव नहर का पानी ना, अरे मरत घरिया उन्हें हम जहर पियाई, टेंशन काहे लेत ही बुढ़न चोया। घेरे जाई हैं। महीनवा में चार दाई तोहरे लग के नैहरे चली जाई, बुआ की है, मौसी की है, ननिये की है जाबू, यहाँ का कमवा के करी, कहूँ नहीं जाए के बा। जेकर शादी बियाह करे को दे आपन करे, तोहरे लग के कहूँ नहीं जाए के बा। आपन ही रहा तोहरे लोग, काम बार हमार के देखी, जाबू। वो 2 दिन खाती कहत है, कहूँ नहीं जाए के बाटे। और दोबारा नाम ना ली जिंदगी में जाए नैहरे, तो पै मार के भाग के जाओ, काम करो आपन। ए अम्मा, बियाह शादी के बात बा, चली जाए दे, दुइये दिन के तो बात बा, हम कई लेब कुल काम जौन करे के रही। अच्छा घूंघटहिया, तू बहुत कई लेत हू, हाँ? बहुत जल्दी तुरंत टिप से बोल दिहू। आ जब कहा दरन पनिया पी, पनिया पी, तब गुम होई गए रहू, हाँ? कहूँ नहीं जाए के बाटे। बहुत सखी जोड़े, सहेली जोड़े ना आओ। चुपाई मार के आपन आपन काम सब नहीं करत जा। कहूँ कहूँ नहीं जाए, नहीं खेलम, चाहे बियाह शादी जौन में कतौन परे। अच्छा सासू अम्मा, 2 दिन खातिर ना तो एक दिन के छुट्टी चली जाए देती हूँ। जब एक दाई कह दी है नाई जाए बा, नाई जाए बा, तो का हुआ बतिया वटे है रे? चुपाई मार के हमरा नजरिया से हट जाओ और दोबारा नाम ना लियो नैहरे के, नहीं तो ये जान लिहू, तोहार नंबर लग जाई अब की। कहिया तो बुढ़न चो के बाकी लगाओ थू, रोजे तो नंबर लगाओ थू। बस जौन दिन हमरे तीनों मिलन के दिमाग सटका ना, वही दिन तोहार ऐसे नंबर लगाई ना, कोई लागे टुपकी जाबू। कुछ कहा था घूमटहिया? नहीं, नहीं, हम कुछ नहीं कहा थे। बुढ़ाई के वाली कानवा उटियारे रहा था हमेशा बिलरियन खान। ए दखिनहिया लूली, लावत है खनवा। होई गए हैं बुढ़ाई के 75 साल के, लेकिन बोले तमीज नाई बा, पतोह के लूली बलावत है। अरे अनके बिटिया के हो लूली बलाई, तब कैसे लागी बुढ़न चो के। और हाँ, 2 दिन बाद हमार बिटिया आवत ही बाटे। खाना दोपहरिया में बनाऊ तो 10 रोटी बढ़ाई के रख दिहू हमरे बिटिया खाए खातिर। जब हमरे बिटिया खाए मन की तब खाई, ठीक बाटे? रोज 10 रोटी बढ़ा के रखियो, खाली 10 रोटी जान लिहू। ज्यादा होशियारी ना करू तोहरे लोग खाए खातिर अपने, न फिर याद रखियो। इन्हीं के बिटिया का मुँह बा, इनके बिटिया 10 रोटी खाई, हमरे लोग का तो मुँहे नाई बा। आवा दे इनके बिटिया के, अब डराव नाई, हम हो ऐसे नौटंकी करब इन्हीं जनिहे। अगर ये हमरे लोग के पिट्ठे पर है तो हम इनके बिटिया के पिट्ठे पर अब। जैसे का तैसा हमरे लोग के परत बा तब इनके नाई समझ आवत ना, जब इनके बिटिया पे परी तब पता लागी इन्हें केहू की बिटिया कैसे सताई, कैसन लागत है तब। हाय ले अम्मा, लाई आन खानवा खाओ। हाँ तो खटिये पे रखबू कि तोरे हथवे में से खाई, हाँ? बोलत तो ऐसे नहीं जैसे लागता हमरे कहे से पहले ले आई हैं। चार दिन चिल्लाए ना खाने वाला, खाने वाला, तो खाना नहीं देत जाई हैं इनके लोग। का रे कनई जी, थरियवा ले आई, गिलसिया ले आई, ना पनिया लाए, ना खनवा लाए, इतना कम लौके लागबा तो करे, हाँ? तो उन्हन से तो हम पगलाई जात है एकदम। का बे सासू अम्मा, तोहार अखिया कमजोर तो नहीं होई गे बा? कमजोर तो नहीं होई गे? हमें लागत बाटे ना, आज जैसे तू पुरनिया हुआ था ना, तैसे तोहार आँख कमजोर होई जात बाटे। मने सब्जी रोटी बढ़िया रखे है, गिलास में पानी रखे है, तोरे लौकाते नहीं बाटे। अच्छा बताओ बड़की जिज्जी, ललकी जिज्जी, खाना बाकी नहीं कटोरिया में, बताओ। हाँ, हाँ, कही बड़की जिज्जी, ललकी जिज्जी बस हाँ है कही। हाँ सासू अम्मा, चार ठो रोटी सब्जी रखा बाटे, आलू गोभी के बढ़िया। का भतहिन देखात नाई बाटे? अरे मोरी मैया हो, अरे हमार सासू अम्मा, अब लागत बा तोहार समय टुपके के आइ गे बाटे, मने खनवा नाहीं तोहरे लौकात बाटे। हे सासू अम्मा, अब मोह माया त्याग के ना जा कहूँ धाम वाम कइ आ भगवान के, ताकि एतना पाप करे है मौतिया नीक मिल जाए, नाहीं त ही ना पइबू कौनो कीड़ा मकोड़ा के जनम, भगवान तड़पइहैं धइ के तुहें, समझियो? और एतना खाना रखा हो, तोहरे खाना नाहीं लौकात बा। कान कैसे हमरे तीनों दौरान जेठान लौकाई जातन भगवान तुहें। हे सासू अम्मा, हम तो इहे कहित है, जोन थोरी थार लौकत बाटे, कुछ पुण्य कमाई लियो ना, आपन दुनो अखिया दान दइ दियो। कम से कम केहू के आँख होइ जाए जो तू मरे वाली हऊ। का बोले ललकी, मरे वाली हम हई? मने हमरे साफे लौकात बा एकदम। खानवा रखले नाहीं, बर्तनवा साफ सुथराई से परा बा। तनन बुद्धू बनावत है हम्मे? का समझत है तनन अपने आप के? तू बुद्धू बनाई लेबे हम्मे? जा सासू अम्मा, हमें जौन कहे के रहा कहि दिहन, हमरे एतना बड़ी हिम्मत कहाँ बा कि तुहें बुद्धू बनाई ली? मने बिना बात के तू हमें पानी पियाई दू गोड़ धौनी, के जाए तोहरे बीच में बोले? हम सही बोलत ही सासू अम्मा, तहार कसम खा के कहत ही, अगर झूठ बोली तो ही लागे तू परलोक सिधार जा। हाँ सासू अम्मा, हमहू सही कहत हई, खानवा रखा बाटे, देख लो ध्यान से, तोहरे लौकत नाहीं बा। अगर तुहें लागत बा हम झूठ बोलत ही तो हमहू तहार कसम खा के कहत हई कि अगर हम झूठ बोलत हई तो तोहरे मूड़ का हर बार झरिया, एक बार ना बचे। अरे दखिनहिया, तोकर हथवा तो काट के आधा अलग कइ दिहे रहन। एतना जल्दी तोहरे पाँचों अंगुरिया कैसे आइ गई रे? एक दाईं अंगुरी कटे पे कभू दोबारा होत नाहीं, तोर तो पूरा अंगुरिया हथवा गोड़ा चंगा कैसे होइ गए? ए सासू अम्मा, हम एकदम सही कहन तू, तहरे आँखी से लौकत नाहीं बाटे। माने हमार हथवा लूला करे रे लूले बाटे, ओका लौकत बा कि सही बा, और थरियो में खनवा रखा बा, कहा तो खनवे नाहीं बा। सासू अम्मा, अब जा दवाई वाई कराओ ना, तखिया दान कराओ। हाय देखियो बड़की जीजी, हथवा जैसे बुढ़ंजी काटे रही तैसे चोरा के लइके गए। बढ़िया से तू हमार दवाई कराओ, एकदम फिट हाथ होई गए। अब बुढ़िया जान दिया कि ये बिन हथवा धरे है। चलो काम बना, अब बुढ़ंचो जैसे परेशान करत है हमार बात मानत जाओ, इनसे डरात ना जाओ, नाहीं तो ऐसा पहले के तरते जाते परेशान करत रह जइहैं। अब जैसे तैसा जितना बुढ़िया परेशान करी उतने परेशान करा जाए, इन्हें पतो ना चले कि पहले परेशान करत हो, तब जा बुढ़िया सुधरी। दखिनहा कुछ भी कइले, हम्मे तो नाहीं लागत कि बूढ़ा कहियो सुधरिहैं। ये सुधरे वाली है ये नाहीं, चाहे देख लू, ये ऐसे करत करत मरी मराई जइहैं, लेकिन सुधरिहैं नाहीं। देखत हऊ, दुबराई गए हैं यहाँ सैतिया, खाई नाहीं बुढ़िया बचाओ चक्कर में मरिए अपने सहरिया को लेके जाई। का समझत हो तोहरे लोग? हम समझत नाहीं तोहरे लोग का। तोहरे लोग हमें पाठ पढ़ावे आ हो? तोहरे लोग के कौनो प्लान ना सक्सेस नाहीं होए बा हमरे आगे, समझे? हम जानत हई दखिनहिया चट्टिनिया चुप्पे में चोरा के अपन हथवा लगवाई लिए हुई तुरंत। काहे ज्यादा टाइम होइ जात तो हथवा लगबे नाहीं के, तुरंते तुरंते लइ जाई के। अरे तीनों जनी देवरान जेठान में बढ़िया जोड़ी बा, चुप्पे में लगवाई दिए बाबू। अब थरिवा हमरे नाहीं लौकत बा, हमरे नाहीं चश्मा से काम बा, समझियो? जाओ अपने चश्मा लगवाओ, ना तो अपने माई जाओ तोहरे चश्मा लगवाओ। बड़ी आओ चश्मा लगवाए। तोहरे लोग का फिर हम बताई थे, का करे हो तोहरे लोग? का करी तोहरे लोग का? कौन सजा अब की देई? चलो अब की बचाई देते, इतनी बात बा, चिपाई मार के खाना लाओ। फिर खाना ला, खाना ला, जब कहा थे थरिया में खानवे बाटे। अच्छा तू नाहीं मानत हो तो एक काम करती, हमरी लोग खनवा खाई लेत हई। दखिनहिया दिमागवा ना खराब कर हमार ते, नाहीं तो हथवा के बिधे अब गटैया उड़ाई देब तहार हम, समझियो? डराए वाली नाहीं तोह लोग से, तोहरे जैसन बहुत पतोह आई गई है, तीनों जनी खा दिए, चली जाओ अपने घरे। अच्छा, अब सासू अम्मा तो हम ही चली जाए देते 2 दिन खाती। फिर चली जाए देते, फिर चली जाए जाती। तो सस नइहरे जाबू, रुक जा, भेजत ही तू नइहरे। अरे मोरी मैया रे, ई का दखिनहिया, ई तो जैसे कौनो चुड़ैल लागत ही पिचासिन देखे में। अरे राम रे, हमरे तो बहुते डर लागत बाटे। अरे मोरी मैया, अचानक में का होई गे हमरे दखिनहिया के? हमरे तो बहुत डर लागत बा, कौनो चुड़ैल ऊपर आई गे बा का रे रमवा। है जा बड़की जीजी, तू डराई गो फालतू में। लागत बाटे हमें दखिनहा तुहें बताई नाहीं है का? अरे नाटक करत हई, कुल प्लान करे ही हमरे दोनों जनी, कुल नकली हो जन लगाए गाए हैं। बुढ़िया का सुधारे की नया प्लान बाटे, देख जाई सुधरी तो सुधरी, नहीं तो और कौनो प्लान अपनाई जाई। सुधारे तो हइये बा बुढ़िया का कैसे। अब देखो बुढ़िया का अपने उंगली कैसे दखिनहिया नचाई, देखत जाओ बस। का रे बुढ़िया, ए बुढ़िया, ते बहुत परेशान करत है सबके, तोकरे ही खान हमहू हई, परेशान करे में बहुत मजा हमहू का आवत है। वैसे बुढ़िया, ते बहुत मोट है, अब तोकर मसिया खाब, ते बहुत खाना खात है नीक नीक, तोकर मांस बहुत मीठ होई, तही खाब हम, ओकरे बाद तोकरे पतोहन के खाब, हैं, लेकिन सबसे पहिले तही के खाब। ए ललकी, ऐसन बात बा तो काहे अपने लोग का खाए के बात कर दिया? जा बड़की जीजी, अगर अपने लोग का खाए के नामवा नाई लिहे, तो बुढ़िया के आगे कोनो अपने लोग का प्लान सक्सेस हुआ तो तुरंत पकड़ लिया था तनी नागिन पे। इसी नाते अपने लोग का खाए के नामवा लिहे, अपने लोग का झूठे एक्टिंग करिहे परेशान करे के। जाने बुढ़िया कि हाँ, सही में भूत ऊपर आवा बा। नहीं तो बुढ़ंची इतनी चालू बा, तुरंत जान जाई नाटक करती आटे। अरे भूतवन का नानी बापन बुढ़िया जनते हऊ, यही के नाते और डराई क एक्टिंग जारी रखियो। अरे ए सासू अम्मा, हमरे तो बहुत डर लागत बाटे। दखिनहिया खाई ले पर लोग, अब का होई? कहाँ से भूत आई अचानक में एकर ऊपर सवार होई गए? हम यही पेड़वा पे रहत हन, जौने पेड़वा नीचे बुढ़िया बैठी बा। आज से 50 साल पहिले ही एक ठी खपड़ा घर रहा हमार, इहे पेड़वा के डरिया गिरा, हम मरी गए रहन, तब से हम यही पे हई। आई बुढ़िया यही पेड़ के नीचे रोज बैठ के नीक नीक खाना खात है। पहिले बुढ़िया का खाई ली, फिर तोरहू दुनो जनी खावे। बहुत भूख लाग बा हमरे। अच्छा खाई लो, हम्मा नहीं, हमरे पतोहिया के दूनन बहुत खाना खाती, उन्हन का मसैया बहुत नीक नीक बा। हम तो बूढ़ पुरनिया है, हमार मसैया कत्थो लायक नहीं बा, उन्हन का मसैया खाई लो। हमरे तो बहुत डर लागत बा, हम्मा छोड़ दियो। ई देखो बड़की जिज्जी कितनी नागिन सास बा। दूसर सास यहाँ दर पे हो तो बचावत अपने परिवारन के आगे अपने भले मर जात। एक ठी सास हो कि पतोहियन के कहतिया खाई लियो। अब देखा करो आगे आगे होई का बूढ़ साथे। अरे ए बुढ़िया, परेशान काहे होत है? सबके खाब, केहू के नाई छोड़ब, लेकिन सबसे पहिले तही खाब, काहे कि जेकरे ऊपर पहिले हमार नजर पड़त है, पहिला भोजन हमार उहे हुए। आज के भोजन ते हो, बिहान के भोजन एन्हन हुए। हाँ, पारी पारी 3 दिन के भोजन हमरे आगे बाटे, फिर ओकरे बाद पारी पारी कुछ खाब, ओकरे बाद तोहन के खाए के आराम से ही पेड़े पर रहब। हाँ। अरे हाँ, कृपा कइके हम्मे छोड़ दे, हम तो बूढ़ पुरनिया मनई है, कुछ कृपा करो हमरे ऊपर। कृपा तो नाई करतेन हम, हम तो खाली भोजन करत हन। पहिला नजर भोजन हमार तोकरे ऊपर पड़ा बा बुढ़िया। आज तो तोका खाब, तोर मसुइया बड़ा मीठ बा। हम देखत हन ते बहुत टाय टाय टाटर टाटर बोलत है। यही बैठ के पेड़े पर से देखत हन ते बहुत पहलवान ताकतवर है। तोका खाब तब जाई के हमरे बॉडी में बहुत ताकत आई। काहे कि हम देखत हन तोरे पतोहिए तोसे मोट मोट एतने ताकतवर हई, लेकिन तोकरे आगे हार जात ही। सोच हम तोका खाई लिहन तो हम और शक्तिशाली होई जाब। यही के नाते हम तोका पहिले खाब, ओकरे बाद तोरे पतोहन के। हैं। अरे मोरी मैया हो, हमें पहिले पता होत हमरे ई मिलिए पेड़ो चुरैली बाटे, तो का करे हम पतोहियन के ई दुअरिया पे डटते बोलती। ई तो चुरैलिया हमरे पीछे पड़ गया, हम जानी के बाटे कि हम पहलवान है। अब का करी, का करी, हमरे कुछ समझ नहीं आता। कैसो कैसो आज बची, बिहान कोनो साधु महात्मा लाई के चुरैलिया के दखिनहिया के ऊपरा पर से हटवाई। तो आज की वीडियो आप लोग के कैसे लाग, कमेंट में जरूर बताना, और प्लीज चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक करो कि अच्छा से अच्छा वीडियो आप लोग के पास पहुंच सके। और भाग पार्ट 3 देखने के लिए तैयार रहिए कि अभिन बुढ़िया के साथे का का होत है। सब जनी पार्ट 3 देखे खातिर तैयार रहना। और हाँ, हमार भैया, बहिनी, दीदी, जे भी वीडियो देखत होई, जेकरे जेकरे तक पहुँचत होई, जे ना चैनल सब्सक्राइब करे होई, तेसे ज्यादा निवेदन बा, प्लीज चैनल सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट में बताए वीडियो कैसन लाग। आज के पार्ट 2 और पार्ट 3 देखे खातिर तैयार रही। पार्ट 3 में और ज्यादा फनी और मजाकिया और ज्यादा से ज्यादा अच्छा लगेगा आप लोग को। प्लीज देखने के तैयार रहना पार्ट 3 और कमेंट में बताना वीडियो कैसन लगा।